दुल्हनिया, ए दुल्हनिया! आ रही हूँ माँ जी। पोतत होइहैं लाली लिपस्टिक, चभोड़त होइहैं, अरे गुलाबी करत होइहैं चोचवा, तब अब चभोड़ ओभोड़ लीहैं तब अइहैं। हाँ माँ जी, क्या बुलाया था आपने मुझे? कही था ना हम। ई काउ रे, ई काउ करत है? मने लाज हया कुल धोए धाए पी गई है उ। हगे वगे नाई रहू का सुबेरवा? तू शंख बजावे आई हू, ई खत्ती तुहे बलाए रहन, हैं? ई पादे कत्ती? हमार रुमवा गन्हवावे कत्ती? ई कत्ती आए रही तू? मम्मी जी, आप गुस्सा क्यों हो रही, हम नहीं समझ पा रहे हैं। गैस बना लिया था तो छूट गया, तो मैं क्या कर सकती हूँ? गैस को थोड़ी ना रोका जाता है मम्मी। और आपके जो लड़के हैं झिनकनू, वो भी ना मुझे चाट चाउमीन इतना खिला देते हैं ना कि मुझे गैस बना लेता है, तो मुझे पादना ही पड़ता है। क्या करूं मम्मी, क्या करूं, आप ही बताइए। या तो मम्मी आपसे पूछ कर पादूं कि यहाँ पादूं मम्मी कि वहाँ पादूं, तो आप जहाँ बताएंगी तहाँ पादूंगी। आप जानती भी हैं मम्मी, तब भी बोलती रहती हैं कि मैं चाहे जिधर पाद लेती हूँ। तब हम काव कही थे बच्चा, हमरे दोनों सहेलिये ललकी और दखिनहिया आए वाली ही। अरे बाप रे बाप! अरे, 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 केतना तेज बदबू मारत है दादा, दादा रे दादा। काव खाए रहे रे, काव खाए रहे? सरल मछरी अछरी खाए रहे का? भतार काटो, केतना गंदा पाद पादे ले रे ते। राम रे राम, सांस नाई लई जात है। पूरा कमरवा गूंजत है दादा रे, बदबू निहान। क्या करूं मम्मी जी, बर्दाश्त नहीं होता है, निकल जाता है, काबू में नहीं रहता है मम्मी जी, क्या करूं, छोड़ देती हूँ इसीलिए। अरे दुल्हनिया, बस कर दादा। अरे बाप रे बाप, एतना पदाई। अरे दादा रे दादा, कम पादो, नहीं फाट जाई तोहार पेटीकोटवा। यसे छोड़े जाती हूँ धका धक, धका धक, पीपा पीपा भर भा। अरे मम्मी, बोलिए ना, क्या कह रही थी आप? मेरे पादने पे इतना ध्यान क्यों दे रही हैं? वो कार्बन डाइऑक्साइड है, वो तो छुट्टा ही जाएगा, उस पर ध्यान मत दीजिए मम्मी। अब बताइए, आप क्या बोल रही थी, बोलिए। देखो दुलहिन, मान सम्मान इज्जत तुहे आज हमार रखे के बाटे। हमरे दुइ ठो सहेली आवत ही, ललका और दखिनहा। तो हाथ जोड़ी था बहिनी, वनके सबके सामने पादियो ना। अगर दुलहिन 2, 4, 10 मिनट कत्ती वनके सामने अइबो करियो, त आपन पाद मिरुआ रे लिहू। जतो अगर पाद दिहू वनके सबके सामने, तो इहे जानो कि हमार नाक काट लिहू। त बहिनी हाथ जोड़ी थे, वनके सब रहिहैं तो पादियो ना। भले वनके सब चला जइहैं, त रतिया भर पादियो। भर्र भा, फिस फा, पुर पा, जौन मेर तौन मेर पादियो बहिनी, पर वनके सबके सामने ना पादियो। हाथ जोड़ी थे। नाई तो वन्हरे जइहैं गाँव मोहल्ला टोला में यस गन्नुवइहैं कि अरे बड़की जिज्जी क पतोहिया अधनंगिन तो रहबे करी, अब पदनहिन भी बाटी, यस पादेली, यस पादेली कि वकर कौनो हिसाब नाई है। त बहिनी पादियो ना, कहि दीत है। अरे बाप रे बाप, एतना सड़ैला पाद। अरे मोरी माई। देखिए मम्मी जी, कोशिश पूरा करूंगी, पर गारंटी नहीं ले सकती हूँ, क्योंकि वो मेरे काबू में नहीं है, इसीलिए मैं पूरी कोशिश करूंगी, पर गारंटी नहीं लूंगी। बड़की जिज्जी। अच्छा जाओ दुलहिन जाओ, जौन कहे है तौन बात ध्यान में रखियो, जाओ अंदर जाओ। अरे आओ ललका दखिनहा, आओ, आओ बैठो, दोनों जनी बैठ जाओ, बैठो। कहा जिज्जी, अपना जियरा खलिया? हाँ बहिनी, कुल ठीक बाटे, आपन बताओ। ठीक है हमारी जिज्जी, तहार पतोहिया कहाँ ही? मने ठीक ठाक से रहत वहत हई? हाँ बहिनी, ठीक है हमार पतोहिया, अब काम काज करत ही, सबके देखभाल करत ही, सेवा पानी करत ही, घर में रहत ही, तो बहिनी ठीक है अभी तो। या हमारी जिज्जी, हम सुने हन तहार पतोहिया बड़ी सुन्नर रही। अरे बहुत मनई हमसे कहत रहिन कि अरे बड़की जिज्जी पतोहिया तो बड़ी गजब का है, बड़ी सुन्नर है। त ना हो जिज्जी, एक बार बोलाए दियो, हमरहू सब देख ली कि कन्नी सुन्नर ही, हैं? हाय रे बाप रे बाप, ई काव कहत ही दखिनहिया, कहत ही बलुआई दियो। अब जो बलुआई दियो तो यस बिसैला पाद पादी कि रहतु तो नाई बनी, यस पाद पाद पूरा गन्नवाई दी कि यहाँ से भगही ले रही। का करी, पदनहिनिया क बलाई कि ना बलाई, कुछ समझ में नाई आवत है। हाय रे मोरी मैया, लागत है पदक्कड़वा आज बेइज्जती कराए के ही रही। अरे जिज्जी, पतोहिया क नमवा लिहे काहे वहरियन मुहा कैली हु? नाई देखइबे हयू का? अरे नाही दखिनहा बलाइत है, काहे वहरियन मुहा कइ लिया। या दुलहिन, दुलहिन हाँ, हे आओ। आ रही हूँ माँ जी। अरे दादा रे दादा, या बड़की जीजी, तहरे पतोहिया का त एकदम कोयल यस आवाज बाटे, त सकलिया केतना सुन्नर होई जीजी। अरे अब्बे कुल पानी में परि जाई कोयल ओयल का आवाज। अब्बे जहाँ पादे शुरू करी भर्र भाँ फिस पा, और पी पो नाई पादेली, अरे बहुत भयानक पादेली, भाँ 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 छोड़ेली, त अब्बे त कुल मिट जाई, पानी में परि जाई। आवत होई पदक्कड़वा। अब्बे तो बड़ी भारी बेइज्जती होई, बड़ी भारी बेइज्जती होई हमार। या हमारी जीजी, सुने हन तहार पतैया लम्मी चौड़ी, सकल सुन्नर में खप गोरहर, आ जैसे कैटरीना कैफवा के नाई रहला पतली कमर, वैसा पतली कमर बाटे। सही हमारी जीजी, अउतो नाई कि लाओ जल्दी से चली आई, बलाओ फिर से हमारी जीजी, कहाँ रहि गई? लियो आई गई, बलावे कौनो जरूरत नाई है, आई गई। नमस्ते आंटी जी। खुश रहा बहिनी, खुश रहा। बहुत नमस्ते पैलगी होत है, पाद पाद के हमार दिमाग अभी तक खराब करे रही। अब्बे ज्यादा देर नाई लगाई, अब्बे पाद पाद के तोरहू सबके दिमाग खराब कइ दी। दादा हमरे तो बड़ा डर लागत है। हे भगवान, थोड़े देर कत्ती एकर पाद बंद कइ दिहो, ताई दिहो भगवान, बेइज्जती ना कराए दिहो हमार। अरे बाप रे बाप, यक्कौ मिनट नाई रुक पाइस, पाद दिहिस पदक्कड़वा। अरे इनके लोग के देखो, मुँह खोल खोल बैठ गई, जान गई लागत है कि हमार पतोहिया पदक्कड़ ही, पदनहिन ही। या जीजी, तहार पतोहिए पादिस ना, वही ओर से आवाज आए है। ई त हमरे सबके समनवे पादत ही, वो भी अतना तेज। भों। अरे दुलहिनिया, तोका पदही के रहा, त फुस से पाद लिहे होते, भों से पादे कौन जरूरी रहा दुलहिनिया? तू त बम में अस बजा दी, जैसे लागत कौनो चीज दगा। अरे जाओ ललका, जाओ दखिनहा, हमार दुलहिनिया नाई पादत ही, उ त एक ठो बिल्ली पाले हन, उहे पादत ही, भा, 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 भा। या बड़की जिज्जी, हमरे सबका उल्लू बनावे कोशिश ना करियो, हम जानित है कि तोहार दुलहिनिया पादत ही। जाओ हमारी जिज्जी, तू अपने पतुआ कौनो ढंग गुण नाई सिखाई हो। हमरे सबका ऐसे पतुआ होती ना, त मार के किचकिन निकाल लेते, जौन ऐसा भौं भौं छोड़ा ही बम माया शंखया से। देखिए, आप लोग गुस्सा क्यों हो रही हैं? मैंने पादा ही तो है, किसी को गोली थोड़ी ना मारा है। हाय रे मोरी मैया, तहरे पाद से ना गोली का मनई मरी जइहैं। गोली से नाई मरिहैं एक चोट्टी, पर तोहरे पाद से जरूर मरी जइहैं। ई मेर तू पाद पादेलू जहरीला। कान कैसे हमार बड़की जिज्जी तुहे बर्दाश्त करत ही और तोहरे पाद के बर्दाश्त करत ही। ये पाद सूंघ सूंघ दिन में कैसे रहत होइहैं, बाप रे बाप, ई तो वनही जान पइहैं। यतनी पदैया बहुरिया ले आई ही दादा, हम तो जैसे गेटवे से हालेन तैसे हम्मे एतना जोर का बास मारत रहा, तो सोचेन क्या जाने भाई ना धोवा हुआ घर दुआर तो बसात हुआ, हम्मे का मालूम दादा कि इतना भयानक गैस छोड़े वाली एक ठो पशु रहत ही घर में। हाँ ललका जीजी, कि तो बड़की जीजी रही कि नाई नहात रही एक एक महीना, बारह परत का मैल जमा रहत रहा, आ कि तो पदैया बहुरिये लइ आएन दादा, हमरे जीजी तो हराम होइ जात होई खाब। ए दखिनहा, चलबू कि नाई चलबू कि बकवासवे करबू? अगर जो 2 मिनट और यहाँ रुक गयू ना, त मरी जाब हम बदबू से सूंघ सूंघ के दादा, ई मेर पदैया करत ही। बाप रे बाप, चलबू कि नाई? चलो जल्दी से। हाँ, हाँ, चलो, चलो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। हंसते रहिए और मुस्कुराते रहिए। Bye bye.